ए भइया, हमार गिफ्ट नाहीं देखात है। मिले बहिनी मिले, पहले राखी तो बांध दियो। पता नहीं कहाँ गए, हमार बहिनिया नहीं देखाते है। ए भइया, बहिनी तहार अउते हैं, तैयार होत हैं। लाओ हम अपने भइया के जल्दी से बांध देई रक्षाबंधनवा, जौने बढ़िया तगड़ गिफ्ट मिले हम्मे। इसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना, भैया मेरे अच्छा अच्छा गिफ्ट दिलाना, भैया मेरे सोने का झुमका दिलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना। लियो भइया, राखी बांध दिहन, अब अच्छा अच्छा गिफ्ट दियो हम्मे। लियो, दीदियो हमरे आई गई। अई का बताई भइया, जीजा तहार जौन है ई, वही ले आए रहे 5000 के साड़ी, तो वह दइ देहे रहन सिए का दर्जियवा कहिया दहिजरा पूत का, तीज फाल करे का। आज 8 दिन होई गए देहे, न वहाँ फाल लगाइस, न पीको किहिस, न ब्लाउज सीस, वही घंटा भरे से बैठाए बा, बैठो अब सी दीत है, बैठो अब सी दीत है। अब बैठी रहन भइया, सी के देबे न किहिस, अब का करी? आ जौन पुरान धुरान रहा, हम कहेन जाई वह पहिन के अपने भइया का बान्हियई रक्षाबंधनवा, फिर यका नस काटा का बताई, कवन साड़ी आजकल चली है ई? नाई कहत आवत बा नउआ हमरे वकर दादा, काव नाव है वकर, अरबिंजा, एकदम सड़फड़ सड़फड़ हुअत है मुलायम के, जौन गजब के साड़ी है। लेकिन अब का बताई भइया, उ सीन का नाई दिहिस, यही नाता जौन पुरान धुरान रहा, कहेन ला उहै पहिन के जाई अपने भइया के बान्हि के आई रखिया हम। दीदी हो, सड़िया चाहे जौन पहिने रहो, लेकिन हमरे लिए तो हमार वह प्यारी बहिन हो तो। भइया हो, जीजा तोहरे अबकी बहुत तगड़ तगड़ रक्षाबंधन लेके आए हैं, गजब के मस्त के। तो वैसे ही तगड़ तगड़ हम नेगो चार लियब। ला भइया, हमारी गिफ्ट दियो जल्दी से। रुको रुको दीदी, तोहरे देवरानी बांध दिए रक्षाबंधनवा, फिर दोनों जनी का सथवे देई। ला भइया, हाथ आगे बढ़ाओ। मेरे राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन में आना। मेरे राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन में आना। आंगन में आना, संगे भाभी को लाना। आंगन में आना, संगे भाभी को लाना। अपने प्यारी बहना को भूल मत जाना भैया, रक्षाबंधन में आना। राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन में आना। लियो भइया, यमहन के जौन पीस मिठाई पसंद होए, तौन एक पीस उठाई के खाई लियो, बाकी के तो हमारे लड़के बच्चे खइहैं पीहैं। ठीक है दीदी, समझ लो हम खाई लिहन, हमरे भांजा भांजी खाए पिए, हमार पेट भरा है। बांध लिहू छोटका मझिलका राखी? हाँ, हमरे सब तो बांध लिहन राखी, लेकिन तू कहाँ मिठाई रक्षाबंधन लेके झमकावत चल दिहू बड़की जिज्जी? तोहरे तो कौनो भाई नाई है। हाँ बड़की जिज्जी, तोहरे तो कौनो भाई नाई है। हाँ छोटकी मझली, भाई तो हमरे नाई है, लेकिन जैसे तहार भइया वैसे हमरो भइया मान लियो। यही नाता हम जल्दी से खाना पीना बनाई के आ गएन बनिया के दुकान से रक्षाबंधन लेके आएन और मिठाई लेके आएन। तो लाओ तोहरे दोनों भइया के बांध देई। आखिर महिया हमहूँ तो बड़ी बहिन समान हन उनके, तो जैसे तहार भइया वैसे हमरो भइया हुए। तो कहे लाओ दोनों भइया के हमहूँ बांध देई। मने बताओ भला, बड़की जिज्जी, तू कैसे सोच लिहू कि हमार भइया तहार भइया हुए? तोरे शरम नाई लाग? लइके राखी 10 रुपल्ली के दौरी चली आयु हमरे दोनों भइयन के बान्हे खरती। सोचू तू ई कि तगड़ तगड़ दोनों जने अपने अपने बहिन कहिया नियक दियत है, तो वही नियक के लालच में ही आ गयू तोहूँ झट से 10 रुपल्ली के रक्षाबंधन और दुई पीस मिठाई लेके चली आयु कि बान्ह दियब तो हमहू कहिया पैसा कौड़ी बढ़िया बढ़िया गिफ्ट मिल जाए। तोरे लालच लाइग गे बड़की जिज्जी, मने तोरे शरम नाई लग कि हमरे भइया नाई है तो हम दूसरे के भइया कैसे बान्ही? रक्षाबंधन बान्हे तहार भइया होइ जइहैं। हमरे भैया अच्छा अच्छा महंगा महंगा गिफ्ट लइके आए हैं वतनी दूर बम्बई से, तू हमरे भैया के रक्षाबंधन बांध दियो। कहूँ ऐसा न होए हमारे भैया वह गिफ्ट उठाई के तुहें दे दिए, तो तोरे शर्म नहीं लाग? तुहें हम रक्षाबंधन न बांधे देब अपने भैया के, बड़की जिज्जी। ए छोटका मझिला, हमरे नेक चार के, गिफ्ट के, पैसा कौड़ी के, कौनो चीज के हमरे लालच नाई है। उ तो हमरे मन मा थोड़ा सा आई गए कि जैसे तहार भैया वैसे हमरो भैया हुए, तो लाओ भैया के राखी बांध देई। बस खाली राखी बांध के चली जाब हम। तोरे भैया से हम 10 रुपया नाई लेब छोटका मझिला। ए दीदी, ई काव कहत हेउ? मने हमरे बड़की दीदी के भाई नाई है, तनिका हमरे राखी बांध देहैं, तो का होइ जाए? ए दीदी, हमार बहिन समान है वे, हमार सबसे बड़ी बहिन हुए, तो राखी बांध दे दियो, राखी बांध देहैं तो का होइ जाए? ए भैया, ई काव कहत हो तू? बांध दिए? आखिर में यहाँ रक्षाबंधन मा बांध देहैं, तो जौन अच्छा अच्छा गिफ्ट लाए होबो, जौन सर सामान हम्मे देबे होबो, तौने में ही आधा आधा नहीं बटी जाए? ए भैया, हमरे गिफ्ट के, पैसा कौड़ी के, कौनो सामान के हमरे लालच नाई है। बचपन से लइके इतनी बड़ी होइ गेन, केहू के राखी नाई बांधेन, हमरे भाई नाई है। और आज रक्षाबंधन के दिने आप सब आई गयो भैया आँखी के सामने हमरे, तो थोड़ा हमरो मन मा भावना आई गए कि लाओ हमहू तनिका के अपने भैया के राखी बांध दी। और हमें कुछ नहीं चाही भैया, बस खाली तोरे कलाई में राखी बांध देई और एसे बड़ा गिफ्ट हमें कुछ नहीं चाही। मने बताओ भला, सबेरे में फोन कइके कहू हमार जेठान पूड़ी बनाए, खीर बनाए है, सेवई बनाए है, समोसा बनाए, दलभरी बनाए है, मेर मेर का खाना पीना सब तहार जेठान तर तैयारी किहिस, तब तहार जेठान ही रही। अब आज तनिका भर हमरे हाथे महिया, कलाई महिया रक्षा बांध देई तो पराई होई गयू। कैसे बात करत हो बच्ची? हाँ दीदी, भैया सहिए कहत हे। खाना पीना बनावे के, काम धंधा करे के हो तो तहार बड़की जीजी, तहार दीदी, तहार जेठानी हुए, तहार हुए। अब आज रक्षाबंधन बांधे के टाइम भय तो वे पराई होई गई। जैसे काम धंधा मा हर चीज मा तहार बड़की जीजी हुए, तहार जेठानी हुए, तहार बहिन हुए, तो वैसे यहू हक मा ही तहार बहिन हुए। रक्षाबंधन बांधत है हमार बड़ी बहिन हुए तो बांधे दियो। हमरे लिए तो सबसे बड़ी बहिन, सबसे ज्यादा हक उन्हीं का है। मने बताओ भला ई, खाली तोहरे दोनों जनी ऊपर ऊपर से मानत हो कि हमार जेठानी हुए, हमार बड़की जिज्जी हुए, ऊपर से काम धंधा बनावे खरती अपने जेठान के यहाँ जेठानी माने हो, दिल से आपन जेठानी आपन बहिन नहीं माने हो। अगर दिल से माने होतू तो इहो हक उन्हें दे देतू। आखिर में रक्षाबंधन बांध दे, 100-50 दे दियब, कोनो धोती कपड़ा दे दियब, तो इतने में हियाँ का होइ जाए? ए भैया, राखी वाखी नहीं बांध सकती। काम धंधा कइ देती, झाड़ू पोछा करत ही, चौका बर्तन करत ही, उ कुल हेल्प कइ देती, ओकर बात अलग है, उ सबके हक दे सकित है हम, लेकिन अपने भैया का उन्हें हम नहीं दे सकित कि हमरे भैया पर उनके हक है कि हमरे भैया के रक्षाबंधन बांध दे, ई नहीं होइ सकत। ए भैया, हमार बात ही अंदर से गहराई से समझे का कोशिश करो। अबे आखिर में रक्षाबंधन बांध ही देहैं, तो उन्हों कहिया 1000-500 तोहे पकड़ावे के पड़े। तो ओसे अच्छा जब उन्हें पराई है, तो उन्हें पराई रहे दो, उन्हें अपनावे के कौनो जरूरत नहीं है। हमरे सब बांधे हैं रक्षाबंधन, हमरे सबका भारी भारी गढ़ू गढ़ू तगड़ा गिफ्ट दे दियो। ए भैया, जितना रुपया पैसा लाए हो, जितना भारी भारी सब कुछ हल्का भारी वजन गिफ्ट लेके आए हो, सब हम्मे चाही। अक्को हम उन्हें न दिए दियो और न हम रक्षाबंधन में बांधे देब। ए दीदी, हमार बात मानो तू। का भैया? ए दीदी, अगर आज तू अपने जेठानी के हियाँ हमरे कलाई में राखी नाई बांधे देहू, तो आज से हमार तहार रिश्ता खतम। आज से हम तुहें त्याग देब। न तू हमार बहिन, न हम तहार भाई, न हमार तहार कौनो रिश्ता, और न तू अपने नैहरे कहियो आयु, और न हम तोहरे दरवज्जे पे कहियो कदम रखब। यका तू जान जाओ, मने ओकरे बेचारी के भाई नाई है, वका देखि के तोरे सब जनी के तरस नाई आवत। कौने मिट्टी का तोहरे सब जनी बनी हो? देखो ई आँखी में ही आंसू भर के मासूम चेहरा लइके बेचारी कैसे खड़ी है। हमरे हाथे में खाली कौनो लालच के बगैर न कौनो स्वार्थ के खाली कलाई बांधे खरती कि लाओ अपने भैया के हाथे में ही रक्षाबंधन के एक ठो डोर बांध दी, और तोहरे सब जनी इतना भी नहीं दे सकत हो, तो ना तोहरे सब जनी का कौनो गिफ्ट दिए है, ना हमार कौनो रिश्ता है। आज हमार तहार भाई बहिन के रिश्ता सब कुछ खतम, और ना तू नैहरे कब्बो आयु। उ तो बेचारी यह कह दिहिस कि हमें कौनो गिफ्ट नहीं चाहिए, हमें 10 रुपया का भी लालच नहीं है, खाली भैया के हाथे में यहाँ कलाई बांध दी। तो एका पक्का सोच लियो, जौन कह दिहन तौन कह दिहन। आज के बाद अगर तुम्हें रिश्ता भाई बहिन के रखक है कि नहीं रखक है, ये तोहरे हाथ में है। ठीक है भैया, रक्षाबंधन बांध ही दिए, लेकिन जौन गिफ्ट लेके आई हो तौन उन्हें न दिहो, उ सब पूरा हमार हुए। ए दीदी, कान खोल के तुहू सुन लियो, जौन ये भैया कहिन है, उहे सेम लाइन हमरो तरफ से है। अगर आज उ बेचारी रक्षाबंधन ना बांधे, तो हमरो तहार कौनो रिश्ता नहीं है। मने देखो कैसे बेचारी खड़ी है आँखी में आंसू भर के, हमरे तो दया आवत है। ए भइया, हम इहे सोच के कहन कि हमरे जेठान तोरे राखी नाई बन्हिहैं। जौन पैसा कौड़ी रहा, जौन कुल हमरे लिए भारी भारी महंगा महंगा गिफ्ट लइके आए हो, अब वहू तोहरे हाथे मइहाँ रक्षाबंधन बान्ह देहैं, तो उनहू कहिया तुहे पैसा कौड़ी दिए के परे, तो तोहर पैसा कौड़ी खर्चा हुए, और वह रक्षाबंधन बान्हे हमें कौनो इतराज नाई है। बस तोहर सारा पैसा खर्चा होइ जाए, यही के हमें इतराज है। हाँ भइया, कह देइत है अपने जेठान से बान्हे राखी। बड़की जिज्जी, ए जिज्जी, बान्हो हमरे भइया लोग के राखी। हाँ छोटकी मझली। ए बड़की जिज्जी, आओ अपने दूनो भइया के बान्हो राखी। हाँ छोटकी मझली, हाँ बान्ही भइया लोग के राखी। का बताई छोटका मझिला, आज हम एतना खुश हन कि का बताई कि आज हमें भइया लोग के कलाई मइहाँ राखी बान्हे कहिया मिलत बा। केतना तोहरे दुइ जनी कहिया धन्यवाद बोली हम, जेतने बोली वतने कम है छोटकी मझली। ए दीदी, आओ हमरे हाथे मइहाँ राखी बान्हो। और दीदी हो, आज से तुहें हम आपन बहिन मान लिहन और हर साल ही हम राखी बन्हावे यहीं आवा करब। ए दीदी, हमहू हर साल यहीं राखी बन्हावे आवा करब। और ई ना तू सोचो कि हमरे भइया नाई है, तोहरो दुइ दुइ भइया है दीदी। ए भइया, हमें गिफ्ट नियक चार कुछ नाई चाही, हमरे लिए एतरे काफी है, अगर हमें भाई के प्यार दिहो तो। ए दीदी, जान जाओ, आज से हम तोहार छोट भाई होई। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारे बहना को मत भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हे भगवान, कहूँ हमार भइया ज्यादा नियक चार न दे दिए बड़की जिज्जी कहिया बेफजूल के खर्चा। लियो दीदी, 3000 रुपया रक्षाबंधन का बन्हाई। ए भइया, हमें नियक चार कुछ नहीं चाही रक्षाबंधन के बन्हाई। ई सब अपने बहिन कहिया दे दो। बस जैसे अपने दोनों बहिन कहिया प्यार दुलार देहे हो, उतने प्यार दुलार हमहू कहिया दे दो। और हमें ऐसे बढ़ के कुछ नहीं चाही भइया। अरे बाप रे बाप, जब हमार भइया मोटका जिज्जी कहिया एतना रुपया दिए थे, 3000 नियक चार, तो हमें केतरा दिहैं? ए दीदी, अगर तू हमें भइया माने हयू, तो जौन हम देत हई, जौन तो तुहें लेही के परे। ऐसे कैसे होत है कि तुहें हम नियक चारे न देई? जौन हमरे जुरा आटा, तौन हम देत हई, और तौन तुहें लेक पड़े। ठीक है भइया, जब यस बात ही है तो दियत हो तो लइ लेइत है। ए दीदी, लियो हमरो तरफ से 3000 रुपया लइ लियो। अगले साल ही ना, जौन अपने बहिन खरती लेके आई बम्बई से गिफ्ट, वह गिफ्ट सेम सेम तोहरे तीनों जनी खरती लेके आई। अब जौन गिफ्ट लेके आए ही, तौन अपने बहिनिया खरती लेके आए ही, तो ओका तो आपका दे नाई सकित। तो लियो, एतना रुपया दे दीत है, अपने खरती साड़ी वाड़ी बढ़िया ले लिहो। अब अगले साल रक्षाबंधन मा पक्का पक्का प्रोमिस, जौन गिफ्ट अपने बहिन खरती लेके आई, वैसे सेम टू सेम दीदी तोहरो खरती लेके आई। ए भइया, अब बड़के भइया दे दिहिन जबरदस्ती, हम एनही के नाई लेत रहेन। अब आपो हमें पैसा दियत हो, हमें पैसा के लालच नाई है भइया। अब रहे दियो, हमें ना दियो, हमसे छोट हो आप, हम बड़ी बहिन ही, हमें पैसा के कौनो लालच नाई है। उ तो हमरे मन मा भावना आई गए कि हमरे भइया नाई है, लाओ इन्हीं भइया के राखी बांध देई। हमार बचपने से सपना रहा कि काश हमरो भइया होते तो हमहू अपने भइया के राखी बांधित। तो आज हम राखी बांध के आपन सपना पूरा किहन। हमें नाई चाही रुपया पैसा भइया, ई आपन रख लियो। खाली हमें आपन बहिन मानो और रक्षाबंधन बांधे के हमें ई अपने कलाई मा हक दे दियो, एसे ज्यादा हम कुछ नाई चाहित भइया। ई का कहत हिउ दीदी, जौन हमरे सबके जुरा आटा, जौन यह समय मौके पर रहा, जौन दीत है, खुशी से प्यार से भाई समझ के ले ल्यो। अगले साल ही पक्का पक्का प्रोमिस कहित है, सेम टू सेम तीनों जनी कहिया बढ़िया बढ़िया गिफ्ट, बढ़िया बढ़िया साड़ी लेके हम आइब। आखिर तुहू तो हमार बहिन हो, जब तू आपन भाई हमें मान लिहो, दिल से अपनाए लिहो, तो हमरो तो फर्ज है कि आपन फर्ज भाई के पूरा करे। चलो ठीक है भइया, जब आप लोग इतना कहत हो तो ले लेइत है। ए भइया, अब बड़की जिज्जी कहिया दे भए होई तो हमरो गिफ्टिया दियो हमें। हाँ हाँ दीदी, अब तोहरो गिफ्ट दीत है। भइया हो, आखिर महिया दीदी का इतना इतना रुपया दिहो, तो हमरे सब जनी खरती काव लेके आए हो? आखिर महिया न बतइबे किहो, न अबहीं तक देबे किहो। हमरो सबके जेरा लाग है कि देखी गिपटिया हमार भइया काव लाए है, काव लाए है। भइया हो, तबकी सलिया एक ठो छूछर पाथर अंगूठी देके निपटाए देहे रहो। अबकी हल्की फुल्की छूछर अंगूठी नाहीं लियब, अबकी भारी भरकम बड़ा गिपट लियब भइया।